जीजी, हमहीं होई। अरे केस हो चटकीला बहिनी, आज केस खेतवा में हमरे ऊपर आइ परू? अरे जीजी, कहा थई छठिया निचकाए आया है, तो कुछ खरीदारी वरीदारी होए कि ना होए? अरे हाँ हो चटकीला बहिनी, सही कहियो। अरे जीजी, एक दाँव बजारी गए कौनो सामान पूरा नाई होत है, जब तक दुइ तीन दिन घूम घूमी न जा। तो कहा थई जीजी, आजे से खरीदारी शुरू कइ द्या। अरे हाँ हो, फुरै कहू बहिनी। आ जान ला कि बहिनी पिछली दइया तो हमका 10 दाँव जाए के परा है घूमी घूमी। कहूँ जाए के बहिनी हमार छठी के सामान पूरा भय रहा। और पिछली दाँव बहिनी हमार नया नया उठाए रहन है, और जान ला कि सामान लाई बहिनी तो दुइ ठी बिसरा रहा है और चार गारी ऊपरो से पाई। हमरे बहिनी घौघियाए घौघियाए नोटा धइ लेत रहे हैं कि चली हैं छठी भूखे, चली हैं छठी भूखे। मुला बहिनी, हम अपने जिद्दन कैसो कैसो बहिनी भूखी पियासी रहेन है। हम कहेन तू रहे दे कुछ करे का, हम आपन इंतजाम खुदे कइ लेबे। हाँ, नाही तो। एक मारा हम कहेन जिज्जी तोहरे घरे गए रहेन है। हम कहेन जिज्जी के बलाई लेई और चेताई देई जिज्जी का, और जाए जिज्जी सामान खरीद लावे, हमरो सामान खरीद लेई जिज्जी के साथे। हाँ बहिनी, भले चली आओ, हम तो बिसरी नहीं गए रहेन। हम तो कबही कहेन अबही दु चार छह दिन आया है, तब तक बहिनी खरीद लेबे। मुला चला आज बहिनी सामान कुल खरीद लेई, जो खरीद पाई दौरा औरा कुल। बहिनी छठिया तो मूड़े पे आई गया है। तो जीजी वही के मारा तो कहा थई कि चल के अपन अक्सरी के बढ़िया बढ़िया देख देख खरीद लीन जाए बिच्छ बेराई के। कहो जीजी, जौन बूढ़ा की कहे है धनवा काटे के, ई का हुए? बहिनी काटिन जाए धनवा पिसनवा। हाँ, नाही तो हियाँ हमार छठ पूजा नचकाई गया बा, हम कौनो तैयारी सयारी नाही करे हई। अब बूढ़ा के धाने के पराया है, जात हई बहिनी हम सामान खरीदारी करे। हाँ, नाही तो ऐसे मन कहे अपन बूढ़ा कटउबे करिहे धान पिसान, कौनो हम ठेका थोड़ी कौनो लेहे हई। हाँ? अब रे दखिनाही, ते ना खरीदबे सामानवा? हाँ जीजी, काहे ना चलबे सामानवा? आ तू जात हऊ तो हमहू चलबे, का हम अकेले ही घाम में जरबे? चला जीजी, चला झोरा ओरा ले ले घरे से, तो वही आगे चली। चला जा सब वही। ला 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 ला। कहो ई बतावा तोहरे सब जनी, सामानवा के हम धरत जाबू, आ झोरा झंडी तो कुछ लेहन ना हो तोहरे सब वही। अरे जीजी, झोरा झंखड़ी लिए कौन जरूरत है? अब्बे दौरा खरीदा जाए, वही में अपन कुल धर लीन जाए सामानवा। अरे हाँ रे चटकीलिया, बड़ा तगड़ा दिमाग तोहने लगाए है। पूरा बहिनी, हम तो झोलवा एकरे मारा लइ लिहे हई कि जवन फला वाला अस्टरा मान ला दु चार ठो यार वार से मिल जाए। हाँ बहिनी, यही धइ लेब लुकवाई के, ओके दाम न दिए के परे हमका। आ जौन दौरो में रहे बहिनी, ओके तो हमका दाम दिए ही के परे। जा जीजी, तुहूँ गजब के हऊ। आ मने कि पूजा पाठ के सामान खरीदे चलती हऊ, तो वहीं चोरावे लगबू। बहिनी, चोरावे खातिर के कहत है? हम तो सोचन कि जौन अस्टरा मिल जाए, ओका धरबे हम। चोरा चोरी लुकवा करे थोरो जात है। आवा बहिनी, पूजा पाठ के सामान खरीदे जात है, तो हुआँ हम चोरावे लागब? हाँ बहिनी, यही धइ लेब लुकवाई के, जौने बहिनी के देख ही ना पावे। ना जनबे कर तू, राही बाटे, पता नाई कैसे मनई मिले, कैसे आँख रहे बहिनी, टनवाई देइहे, सारा सामान कुल सही जाए एक्के दिन में, तो हम का करब? बहिनी, सबके निगाह एक्के नियत नाई रहत। अच्छा जीजी, ढेर बकही न करा, और हाली हाली आवा। नाई जानती है, बजरिया में बहुत तगड़ भीड़ होए। जान ला कि बाजार में जौन बम्पर भीड़ होए कि हाली ना मिले, सरसों पियन तो बहिनी तो भूई ना गिरे। अच्छा बहिनी, मेला लाग रहा था, मेला। बहिनी, हम तो पिछली सलिया गए रहन हैं, आ जान ला कि कुल चीजिया के बहिनी, नेबुआ उबुआ के दुकनिया बहिनी, जान ला कि पच्चीसन मनई छिड़के रहे गिनहुरी यस। यही के मारा बहिनी, अब की हम पहिले से चलत हई कि जीजी बाजारी भर में दौड़े के जरूरत नाई ना, नाई पूरे बाजारी भर में चार पलावट लगावा। तो दुकान ठाड़े होई के कुल सर सामान वहीं खरीद लिहो। ए बड़की जीजी, जब तक पूरी दुकान ही ना घूम लेइहैं, पूरी बाजार चार गाँव, तब तक उनके चैन थोरो पड़े। बहिनी, जब रुपया खर्चा करी थे, तो कौनो फ्री में थोरो मिलत है कि सारा घुरा चाहे जौन भाई के दे दिया लेके चली आई। मोल तोल कई के तो लेबे करे बहिनी, जौने दुकानी पे माल फिटिया है, वही दुकानी पे खरीद लेबे। चला जीजी, हमरे सब हाली हाली खरीद लेई, तो वहीं अपन हेरू पूरे बाजारी भर में घूम घूम। बहिनी, चलबू बजरिया पहुँचे देबू, तोरे सब जनी तेही मारे हऊ, आफत कई डारे हऊ। अरे चल रे दखिनाही, हाली हाली। चला तो हई बहिनी, अब फाट थोड़ी थोड़ी को परबे। यार जीजी, का थी गीते गौनाई कर तू मन मनसाइन हुआ तो। हाँ जीजी, शुरू कर दे थी। अबहीं बजरिया तो बड़ी दूर है, तब तक थोड़ा टाइम पास हो जाए। आइल छठ पूजा सैया जइहा बजरिया, आइल छठ पूजा सैया जइहा बजरिया, लइहा बजरिया से सुपवा डेलरिया, लइहा बजरिया से सुपवा डेलरिया, लइहा बजरिया से केलवा अनरवा मुरैया ले ले अइहा। ओ पटना से ए सैया मुरैया ले ले अइहा। ओ पटना से ए सैया मुरैया ले ले अइहा। ए झिनकू के बापा अनरवा ले ले अइहा। ए कलुआ के पापा मुरैया ले ले अइहा। ये इनके खिया तो कुल समनवा देखाता है। का कहे दखिनाही, इन्हें खिया ले लेवा जाए कुल। भागा दीदी, चला और केहू खिया देख लीन जाए। इनके खिया और कुल सामान तो ना, ना ये नेबुआ और वो अनानास और देखा था दौरा उरा केतना पुरान पुरान देखाता है इनके। तो लागत बा 2-4 साल के बनवा हुआ है। अब हमा का है जीजी, न हुआ आधा सामान इनके खिया जौन जौन मिले खरीद ला, और जौन इनके खिया न मिले ओका दूसरे दुकानी पे खरीद लियो। अब भतार काटो, जने दुगना भाव लागे। हाँ, नाही तो आधा सामान इनके खिया, आधा सामान दूसरे खिया। ओ बहिनी, जब एक्के दुकनिया पे कुल सामानवा खरीदब, तब तो हमका कुछ डिस्काउंट फिस्काउंट मिल जाए। हाँ तो बहिनी, घाटा में न चली जाबे। का हियाँ ठाड़ी होई गऊ बड़की जीजी? बहिनी, हम कहे लावा देख ली का का इनके खिया बाय। बड़की जीजी, न हुए पूछ ले का भाव नेबुआ बुआ का भाव देत हैं। ए दुकान वाले भैया, ई नेबुआ बुआ कैसे दिहा? आ फूंका पड़ जाए जीजी, ये मुँहे गाड़ी बोलते ना है, कौन जरूरत बन के खिया ठाड़ हुए का? देखत हियो यार मुड़िए ना करत है, वही ओर भिरान है आपन। चल रे कुल मिला, चल अंत दूसरी दुकानी पे चली, लागत है इनका बेचे के मन नाई ना। हाँ? जीजी, हम तो कहत है इनहीं खिया से लइ लिया, और समनवा तो इनके ठीके देखात बा, जौन मिले तौन लइ ले इनके खिया से, अपन जौन न मिले दूसरी दुकानी पे हेरी लेके हुए। और दोपहर तो होई गए, दौड़त दौड़त आग लागे जाए। चार दुकानी ऐसे और दौड़बो तो संझे होई जाए यार, और सामानो न लइ मिले। यह देखा, देखत हियो, यह कितना बढ़िया बढ़िया दौरा आया है नया नया। यह देखा, देखत हियो, कितना बढ़िया बढ़िया दौरा आया है ई। ये सावा के बनवा हुए तबे इतना बढ़िया नवा नवा देखात है। हाँ जीजी, नीक तो बा दौरवा ई। हाँ, तो जौन जौन जेकर लेखो है, अपन खरीद बजाई ले जाई। जीजी, हमका तो दुइ ठो सूप लेका है, और जौन है ये दुइ ठो दौरा, काहे कि हम मानता माने रहे ना कि छठी मैया हमार मिनती सुन लेइहैं, हमार मनोकामना पूर्ण कर देइहैं, तो हम कोसी भराउब, तब के हम कोसी भरइया है। सुपवा तो हमहू के लेका है जीजी, और दौरवा दुइ ठी लेका है हमका। बड़की जीजी, हमें तो इतनी छाँट बेराई दे तू तो बढ़िया बढ़िया दौरा। देखा कहूँ टूट टाट न हुए, बढ़िया नवा नवा। अब बहिनी, हम तोहरे सबकी खातिर हेरी कि अपनी खातिर हेरी? अपन निकर तू ना बढ़िया बढ़िया दौरा हेरत जा, सब बिच्छत जा, हम बताई देब कौन नीक बा, कौन नाई नीक बा। ये जीजी, जहाँ तू ठाड़ी हो वहीं देखा बढ़िया बढ़िया दौरा आया है, और वो देखा दुइ दौरा हमरी खातिर निकाल दा और सुपवा दुइ ठू। अब बहिनी, हियाँ तो कुल नीके नीके है, चाहे जवन दौरा सूप लइ लिया जा सबही, उठा ले जा अपने अपने मन के। ए जीजी, निकाला, निकाला, हाली, हाली। हमरो ताई निकाल दा, और दखिनाही ताई निकाल दा, चटकिलियो खातिर निकाला, सबकी खातिर निकाला। वही तोरे सोना आवत जाबू, वही निकाला, निकाला करबू खठारी होई के। वही हम आपन लइके निसरत हई जाई, पैसा रुपया देई, और तोरे सब आपन लइ लइ आवत जा। आ जीजी, चला, फला वाली दुकनिया पे चला, फला वाला पटरी आइला बढ़िया से। अरे ए फल वाले भैया, फल कैसे दिहा? ए जीजी, हियाँ तो पुजवा वाला एको फले ना देखात है, ना अनानास देखात है, ना नारियल का गोला देखात है, ना सिंघाड़ा, ना गंजी, का बा इनके दुकानी पे? हाँ हो चटकीला बहिनी, फुरै कहू, वहीं पछवा एक दुकान रही, कहन कि चला वहीं पे खरीद लेई। तोहरे से कि हरा, वही दुकानी चला, वही दुकानी चला। आई गई यही दुकानी, पाई गयो, खरीद लियो। हाँ, नाही तो कचाही न कही दई है सब जनी। चल तू ना जीजी, जब वही कुल मिलत बा इकट्ठे तो चला वही लइ लिया जाए। जीजी गजब करती, भर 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 अपने आगे भाग चली आई हैं, तब पीछे पीछे हमरे सबका वही के पड़े। या देखा बहिनी, नहीं दुकानी कुल सामान मिलत बा, अब चला तो सब यही खरीद ले जा, चला जा घरे। देखा हियाँ कुल आइटम बाय, छठ पूजा का जितना सामान हुआ था कुल नहीं दुकानी बाय। ऐसे दुकान हम हेरते रहे बहिनी, चारों ओर झुझुआए के जरूरत ना है, ना नहीं के दुकानी से कुल खरीद ले जा। अरे जीजी, पहले कुछ भाव ताव तो पूछी ना, का रेट देत हैं? अरे बहिनी, भाव ताव का पूछी, सब जनी चला खरीद लिया जा, और जब सब पैसा अपन जोड़िया हिसाब करिया तो वही लागे बताऊ वहाँ। अरे हाँ बहिनी, ना दिया तो 2-3 हजार तो हम छोड़ौबे करब। हो छठी पूजा की करो तैयारी, छठी व्रत आई गइल। हो छठी पूजा की करो तैयारी, छठी व्रत आई गइल। चला बहिनी, हम तो लइ लिहन आपन जौन हमका लिया के रहा, पैसा रुपया दइ दिहन। जीजी, हमहू तो आपन खरीद लिहन, पैसा रुपया दइ दिहन। बहिनी, लागत है हमहिन पिछड़ी है का? चला हमहू बहिनी खरीद के पैसा रुपया दइ देई। चला सब आपन आपन दौरा उठावत जाए अब। हाँ बहिनी, चली आपन रखी घरे। हाँ बहिनी, डेलवा डलिया कुल आपन लइ उठा फल फ्रूट। तो जीजी, अब खाली साड़ी, ब्लाउज, साया, ये कुल आपन फिटिंग उटिंग करावे के बा, सियावे पुरावे के बा, और आपन मेकअप का सामान खरीदे के बा। अरे बहिनी, अबहीं जौन करवा चौथिया के समनवा ले जाओ तो कुल होबे करे। अरे ललका जीजी, ओमा थोड़ा चले। अरे एकरी खातिर कुल नवा खरीदे के पड़त है, नवा। पूरी और जरे जाए जिज्जी, केतना सबके पैसा रुपया हुए कि एतना खरीदारी करे आग लागे जाए। अब वहाँ करवा चौथी आई गए, वहाँ दिवाली आई गए, यहाँ छठ पूजा, एतना कचाइन भय बा जीव का कि काउ बताई। एतना महंगाई है जिज्जी कि जान ला कि एकदम से हालत खराब होइ जाती है। चला बहिनी, जैसे कुल आपन पूर तीर होत बा वैसे इहो होइ जाए। हाँ, छठी मैया आपन कुल धीरे धीरे पार तीर कर रही हैं। एक बार बोला छठी माई की जय। छठी माई के करबै बरतिया भोरहारी में 4 बजे। छठी मैया।